यार, एका बेच दी तो मजा आई यार, पैसा रुपया खर्चा बर्चा नहीं। इतना बढ़िया पेड़ है, बेच दी, नहीं तो का हो? तो ये का करता है? तो बताया ना। हाँ, ठीक है। यार, ये पेड़वा बेचेंगे, मेरे खर्चा बचे। कितना पेड़वा? अरे, देख लिया राजू, अब लगाई क्या नहीं मेरे बाबा, कहीं की जब जरूरत पड़े, मजबूरी है, बेच लिया। नहीं तो रहा है जहाँ देख लिया। तब वो 2 मीटर का चढ़ा नहीं। देख लिया भाई, हो ना कुछ जगह बेचेंगे आदमी। खर्चा बर्चा मिल जात तो कुछ तो मजा आई यार। हाँ, तो कितने में देबा? दे जा जोन। यार, पेड़वा बड़ा है का? कितना तू देबा? हाँ? 70-80 रुपया दे दे। 70-80 रुपया? हाँ, अब उससे कम लायक सामान देखते हैं। अरे, तो कहाँ कितना लंबा है ये? कितना चौड़ा है ये, है यार? अरे यार, इतना बड़ा पेड़ 60-70 रुपया में देगा? अरे, तो अब मोदी के राज आइगा, उतनी महंगाई ना चलती है, कहाँ से बहुत सस्ता जमाना होइगा अब। अरे यार, सस्ता होइगा तो यार, इतना सस्ता होइगा, अब कम से कम 60-70 रुपये चला तो 50 दे दे, और का बताइए, आपस मनई है, ठेकेदार है, जानकारी है हमको। हाँ। हाँ, इधर सही तो लगा है, लगा। ले, जौन है, ले ले। यार, जान पड़ता है, तू बराती में तो दिया है, जौन ले ले। अरे, जौन है, ले ले, ये आरा मशीन जाए, तुरंत पैसा दे दे हम लाग भैया। चलो फिर ठीक है। पुलिस वाले खत्ता दिए परत है। हाँ। ठीक है, हम जाए तो 50 रुपये लेब। सिपाही के अलग, बड़े दरोगा के अलग, एसओ साहब के अलग। देखा, वो तहार काम है, तू सिपाही के द्या कि चाहे चोरे के द्या, उससे ना मतलब। हाँ। हमारा वहाँ पूरा पैसा चाहिए। चलो ठीक। और दीपावली आया यार, कुछ और मिठाई उठाई लाया मैं, का? ले, मिठाइयो खाए ले, ले आप। अरे यार, ठीक, आज फिर घाटे चलल बा, मिठाई मंगा, अबे गुटखा मंगबा, अबे दारू मंगबा। दारू वारू बाद में दे दहा यार। हमरे कटे लागी तो। अंदर में कितना लेबर रहत है, सब वहू तो पैसा खर्च लागत है। दारू वारू बाद में दे दहा, बस तुम्हें सबका कुछ मिले तुहू का। हाँ। ओकरी बाद हम जात ही, कब कटनवा लगोगे? चला, जौने हिसाब से लेबरवा मिली है। अगर मिल नहीं है आज तो फिर कटाए ले है। हाँ। और हम देखा, हमारे उन्हें जाना था ना, का नाम? लाल बहादुर। लाल बहादुर? हाँ। लाल बहादुर शास्त्री? बताया जा लाल बहादुर। लाल बहादुर शास्त्री जौन टोपी लगा। हाँ, हाँ, बताया जा लाल बहादुर शास्त्री क्या? आपन जो पूछे तो टेंशन न ला, तू काटे बस। हाँ। हम जात ही, अब हमें टाइम ना, ना जाए कहा की। चला। ये मुकदमा देखे। फिर आपन देख ला, कटाए ला, हाँ। चला, चला। ठीक है, हम जाते हैं। चला बाबा यार। लेबर में ढूंढे पड़े। का हो? का हो, के सिधार? ये पेड़वा खरीदे ही। हाँ। हाँ। के बेची थी एका? के बेची थी? हाँ। लाल बहादुर शास्त्री के ना जानते हैं? उनका ना जाने थी, हमारा पेड़ है। वो तो कहत रहे हमारा पेड़ है, पूरा कागज वागज दिखाए चला गए। कागज दिखाए तो हाँ, झूठ तो ना बोलता है? झूठ ना बोलता ही। तो का सस्ते में दे देवे तो झूठ बोलता है? सस्ते में ना दे, 20,000 के पेड़ में, 20,000 के। 20,000 के? हाँ। अरे। 200 रुपया के नोट रहे ही। एका 50,000 लाग रहा। हाँ। हाँ। देना ही बाबा, बाबा हमार लगाए करे, निशानी रहा है। इतना मोट पेड़ है हमार। अरे इतना मोट है, देखत आई हमारे। हाँ। हाँ। ये ना नापा जाता है। हाँ, तो ये नापा जाता है। अरे चला, पहले ही बताओ कि ई का कथी बेची, पहले ओका बुला लाल बहादुर शास्त्री। जा ओका बुला के ले आओ, चाहे जाओ। अब कहाँ जाए हो, बाबू बेच के चला जाता हो। परसों के लेबर बुलाया ही कहते हैं। देखे कैसे आवत है काटे। हाँ, ये। अरे चला काटे, इतनी औकात ना है, तू काट लेबा। लेबर बुलाए ही, 800-900 लेबर है हमारे। काट के दिखाया भी। काटे नहीं देगा। ना काटे दे भैया, आज चाहे जोन। हम काटब। कैसे कटबा? हम रात में कटा ले। जाओ अपने आज गाँव वाले बुला के लेके आओ। जा बुला के लेके आओ, जा। जाते अब देखा। निकल। अब की आए ना सारे, चप्पल वाला मारा बाहर निकल सारे। का काटा, आप देखी कैसे काटा। काटा भैया। अरे चला। ना, ना। ए।